आज बुढ़ऊ गए हैं स्टेशन उठावे, आज उनका ऐसन सेवा कर दे, जौने खुश हो जाए, पूरे पैसे हमें दे दे। अच्छा। हाँ? बुढ़वा लौकतो ना, पता न का जाने कहाँ रह गए। एक दोपहर एक गवा स्टेशन उठावे। आज ऐसन सेवा करे, तो जान जाए। अगर जब ना काम रहे ना, तो एकदम जल्दी आ जाइए, जब काम रहे तो ना आइए। बढ़िया से झाड़ बिछाई दे, और बाद बढ़िया बढ़िया बनाए खिया दे, जौने खुश हो, पैसा पूरा दे दे। आवत है, आवे दे, आवे दे, मौके पर तकियो ना, ये लगा दे मुड़े पे के, तब तक तेल लेके आई हम। बाप रे बाप, बाप रे बाप। अरे राम रे राम, सरवा इतना दूर से आवे में ना घाम लग गए। काउ बताई, एक त सारे जौन हमरे रामदयालगंज के सारे बैंक हैं कर्मचारी ने, काउ बताई, एकदम मूड़े खराब कइ देन। एक सुबेरे से चला जा, करीब मौसी के लील गा ले जाए, एक फार्म भरवावे बिना 10 दाईं साइन करा। बात तो सही है। तनका सही गलत होइ गया, तनका सही। अरे, जब बुढ़ापा आदमी देखत है, ना समझदार है, तो तोहई सबके हेल्प करे के चाहे ना। बतावा, ऐसन ऐसन तो आदमी हैं, का बताई हम। आवा, आवा, बुढ़ऊ, आवा, बैठे, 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 बैठे। अरे, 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 ई का हो पतोहिया? ई बतावा, तू काहे इतना लेट कर दिया आवे में? अरे, का बताई पतोहिया, हम ना पहुँचे कुहाँ ना एकदम समय से पहुँच गए। तो समय से पहुँच गए, समय से आए हो गए होता। कौनी बेरे से हम इंतजार करते, तेल और गरमाए के दम। पहले एक बात सुन ले, तै के एक बात बताई, उहे कहावत कहा गया हो गई कि एक जान ली कि बुढ़ापा में सुई में धागा डालब और रामदयालगंज खाता खोलवाई भी एक बराबर हो, समझ ली। रामदयालगंज के इतना घटिया काम होत है कि का बताई। अच्छा, ई बताओ, हम सुबेरे के गए ना, अधिकारी आए न बाद में, हम एक दाई फार्म हम कैसो कैसो भरवाई के गए, हम कहे, "भैया देख ले," त भर के गए त कहत हन गलत हो ना, त फिर कौनो एक लड़का से भरवाए, हम कहे, "ठीक हो, अगर गलत हो त तू ही तनका बताए दे भैया, भर दे, हम औंठवा लगाई देत है ना।" लेकिन सरवा कहत हम ई कुल ना करब, तू जा अपन काम कर। भर दे के चाहत रहे, बहुत बड़ा नीच है। उहे हम बतावत है, ओकरे बाद कैसो कैसो भरवाए, भरवाए के लाइन में खड़ा भए, 12 घंटा सारे उल्टा पुल्टा कई देन। हमार आवत आवत समय हमरे पीछे पीछे आदमी चला गए, हमार समय आवत आवत हमें बताओ सोच 4 बज गए। अब यहाँ तक 5, 5:30 बज गया आवत आवत। एटीएम देहे होता ना, तो हम जाके झगड़ा कर जल्दी से निकाल लिया। अरे तो एटीएम होत वाली बात है, एटीएम तो कहाँ बने हो हमार, साइनिये हमरे ना आवत। एटीएम ना बनावा? नहीं। अब के चला हम बनवाए दे, कौनो बात ना, अब के हम बनवाए दे, हे निकाला। अरे, हमार कपड़वा कहीं निकालत है? अरे, तेल गरमा है, नहीं लगावे बिदा, ए, पैसा हम ले रही। एक मिनट, एक मिनट। ई त निकाल, अच्छा, निकाल। पीछे पड़ी त भाई, आज तेल निकाल, निकाल। एक मिनट, रुक जो, का करे, कपड़ा निकालब, वैसे तो मालिश हो जाए। बाप रे बाप, पैसा है, कहा थे ना कि पैसा देखते ही आदमी के मन डोल जात है। ई कैसन तेलवा लगावत है, तो हमरा साइडवा पगलाइत ना गई का? चला, ये स्टेक रहे भाई लोग, अगर अच्छा जाए तो लाइक, सब्सक्राइब, फॉलो जरूर कर लीजिए, ठीक है? चला, एक्शन। अरे, ये हमरे साइडवा में कैसन तेलवा कुल लगाए ना आवत है? तू कहाँ लग जाए वैसे ही, हमका वैसे तब लगा के। अरे, तो रुक जो। अरे, रुक जो एक मिनट, तनी आराम से। इतना घामे से आए हैं, पानी वानी ना पूछत हूँ। पहले का कही जात है, 2 मिनट रुक जा, आराम से। बताए होता, पानी तुरंत दौड़ के लेके आए हो, तू हूँ गजबई है। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे राम रे राम, ई त पतोहिया हमार एकदम तीली की नाई नाचत है आज। और आज बतावा, इतना नहाए धोए के तैयार हो, बिस्तरा उस्तरा कुल लगाए दिस, तेलो गरम कइ दिए हो। यही होत है पैसा के खेल। बतावा, जब तक पैसा हो तब तक। ला, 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 ला। अरे त का एकदम मार देबी का पिया के पनिया? आराम से देख चाहे ना, इतना हड़बड़ी का तई के धरे हो गए कि मुंह में हलाई देते लोटवाई। हमके तो अब पैसा गिने थे यार, अब पियाई दे ले पदे तोके। हाँ, पियाई दे। वैसे कितना है बुढ़ऊ? हाँ? पैसो कितना है? अरे, वो हो गए 20,000 और नहीं, 20,000 ना, 2000 के एक गड्डी कितना होत है? 2000 के एक गड्डी? मतलब 20 के, अबे साले। 20 के नोट एक गड्डी। 2000 होत है वो। और ई 50 के कितना होत है गड्डी? देखी देगी। अरे हम पूछत है। 5000, 5000। पाँच दुई सात, हाँ तब ठीक देहे, 7000 निकाले रहे। और बाकी खतवा में छोड़ब जरूरी है ना? सही कहा, छोड़ दिए, चला। अरे तब गजबे तो करे है का, तेलवा हमरे साइड देख कैसे न होत जाता। अब कहाँ से निकाले के निकाले तब? हाँ, रुक जो, रुक जो, आराम से, आराम से। एक काम करना, हम सुतत है, पहले गोड़वा मालिश कर दे, ओकरे बाद, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, हाँ, हाँ। हाँ, यही बगल होइ जा पतोहू, यही बगल, हाँ। हाँ। सुता, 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 लपटे। अरे बाप रे, बड़ा थक गए पतोहिया, एकदम गए है जानी। का बताई? तेल गरमाए हम ही नाते। हाँ, अरे राम रे राम। ई त गजब आज पतोहिया के देखा। चड्ढी तो फाट हो रहा। अरे तो चड्ढिया फाट हो तो का, चड्ढिया में झांकत है? अच्छा, जब खुला हो तो झांकबे करब ना तहूँ के। अरे कुछ लाजो शरम करा कर बुढ़ऊ के, ऐसे बोलत ही, हाँ? अब हाँ बुढ़िया थका है ना? अच्छा एक बात बता, बुढ़िया कहाँ गई हो रे? सुती होई है, हम ना जाने। आय? हम ना जाने। अरे तो घरे दुआरे है तई ना, कैसे सुती होई है? केथा बिना तबियत तो नाहीं खराब हो का? पता ना, देखला, हम तो ना जानी, हम तो यहीं रहे। अरे तो लुंगिया उंगिया में का तेलवा पोतिनावत है, टांग उघारी ही लगावत है अम्मा। तू कहा चड्ढी जब फाड़ के का रखा थे तब गए। का है, माँ से वाली कहानी। चला, एक्शन। अबे साले। क्या गुंडा बनेगा रे तू? ये अम्मा का लगावत है, टांग उघारी ही और लगावत है अम्मा। तू कहा जब चड्ढी फाड़ पर तो उसे लगा तब थोड़ा हाँ, तो चड्ढिया तो यार लुंगिया से मुना ना, तो लुंगिया का लगावत है, गजब पतोहिया तई है। तोहके हटा ले चाहे खुदही ना, बुढ़ऊ। बाप रे बाप, रोज तो तीसों दिन तो पानी मांगा तरस जा, लेकिन ना मिले। आज तो तेल लागत है। बात तो सही है। नहीं, नहीं, नोटिया बुढ़ऊ, नहीं, नहीं। हाँ, करेंसी देस, गड्डी दे तो रहबे करे नहीं। अच्छा, बूढ़ा। गड्डी दे, हाँ? हाँ, मतलब, 50 के एक हो गए, एक 20 के हो। गड्डी। हाँ। अच्छा। और ये बता, बुढ़िया कहाँ गए? बुलाओ। हे लगे तो बुलाए ले न, जा, अब जाके मिल ली है, तनका मीज दे, तब जाके मिल ली। हाँ, हाँ, मीज दे, मीज दे। और ई कहा थई, अरे बाप रे बाप, मुड़वा बड़ा। ई कहा थई तोरे बहन का लोड़ा है। अरे बाप रे, करे पतोहिया। हाँ? ई बताओ, अमवा रखावे कौनो घर है कि नाहीं रे? 1 मिनट बुढ़वा, आवत ही, 1 मिनट, 1 मिनट बस रुक रहा है, 1 मिनट। कहाँ जात है? 1 मिनट। जा, अच्छा। बुढ़वा, पैसा लग गया। का बताई, आज पतोहिया बड़ा सेवा करत है हमार। चला दे देब दू चार पाँच सौ इहू के, का बताई, हाँ तो अपने घरे के ठीक रहे। दू चार पाँच सौ दे देबे, इहो खुश रहे, कम से कम तेल मालिश उलिश तो होत रहे यही बहाने। ई कहत है पतोहू? हाँ। कहाँ गए रहू तू? हम तो घर में ही है, कहाँ गए रहे? जल्दी मालिश करा जाए, बुढ़िया से मिल लेई। हाँ, ठीक। फट से। ई कहत है, आम रखावत रहू कि नाहीं? हाँ, तो आमो तो रखावत रहे, का करत रहे और हम? हाँ, बढ़िया से आम रखाए जा, ठीक है? अरे बाप रे बाप, तेलवा एकदम गरमाई मजे के है। हाँ, तो गरमाए तू ही भी देना। हाँ, हाँ, अरे बाप रे बाप, तनका सूत ले। अबे साले। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे भैया रे, रे पप्पा रे। अरे बाप रे बाप, कैसन जरता तेलवा डाली है का रे पेटवा में? जरता, ठंडा ही करावत। इतना ठंडा ही है गए तोहरे, एप्पा धरे से और एप्पा धरे से अंतर ना होए रे। एप्पा हल्का ही ठंडा रहे, लेकिन चमड़ा पे जब एप्पा पेट में डलबी त गरम ना रहे एकदम। तो हमें बतावे चाहे ना कहाँ पागल तक रहे, चल। रात तेल लगावे के। जा, जा। कहाँ गए बुढ़िया? उही, उही जाए मिलला। तबई कही त खाली पैसा कौड़ी के चक्कर रहे त खूब तेल मालिश है। अरे बाप रे बाप, पेटवा हमार जराई दे। चली देखी बुढ़िया कहाँ है। जा तू बूढ़ा से मिला यार, हम 5000 गायब कर देत हन। एक गड्डी पूरा निकाली, मतलब 2000 बचा। जाए हमें का करे, फेर आई गया पता। या बूढ़ा बैठी है। अरे राम रे राम। का बूढ़ा, कैसन अकेले काटे बैठी हो पियाज? तो अकेले तो है, कहाँ दुकेल हेरे जाई? बात तो सही है। अरे पतोहिया के बोलाइ लेहे होतू, कटवाए उटवाए लेहे होतू। पतोहिया का काटे, पतोहिया तो नहाए खाए के रेडी होई के अपन आराम करत बा। आराम करता? उ तो हो हमें, हमार इंतजार करत रही, हम आए तुरंते हमें तेल ओल लगावे लाग, मालिश करे लाग, कहे बुढ़ऊ सुता फट से मालिश कर देई। आज बड़ा मालिश ओलिश करत रही रे, कैसन उ? बंकी गरहा। जेबवा देखा। हाँ, तई बात सही कही। तब भाई कहा थे कैसन बड़ा आज हमार पतोहिया तेल ओल लेके मालिश करत है। अँखिया फूटी ना हो, अँखिया का आन्हर ना है, कुल देखत है राजा। सही तई कहा थे, पैसा चाहत रहा होए ना, लेकिन बुढ़िया तई टेंशन जिन ले, पैसा 1 रुपया ना देबे इन्हीं सबके। अरे तो जेबवा तलाशी करबा? जेबवा त, या पैसवा त पूरा है जाए हो गए। हला बूढ़ा, एक पैसा पूरा रखा जानू, एक गड्डी 50 के हो और एक गड्डी 20 के हो, ला पकड़ा जानू। ओकरे बाद का कही जात है, तबे हम कहा थे 30 दिन में एक दिन खाली सेवा होत है, उहो जौनी दिन हमार पेंशन आए वही दिन, और इन्हीं सबके हम पैसा दे वाला है। ए बूढ़ा, तई तू पढ़े लिखे हो, तनका गिन ले, देखा पूरा पैसवा हो। देखा, एक गड्डी 50 के हो, हम अलगिया दे दे, एक गड्डी 50 के। का कहे है? अँखिया का आन्हर हम नाहीं है। ई कैसन एक नोट है 50 के? उही से कहे न जेबवा चेक करे के। हाँ, जेबवा तो चेक करे है बुढ़िया, सही तो है रे, जेबवा चेक तो करे है ना हो माँ। ले दे, तेलवा मालिश करत रही। अच्छा, एकर मतलब का, जब मालिश करत करत, एक मिनट, ए, बुढ़िया ले पकाए के त हम आवत है, पकड़ता अब हाँ उन्हें बतावत है। ए पतोहिया! 48, 50, मतलब 50 रुपये छोड़ के बुढ़वा पूरा 5 ले ले। कौनो बात नहीं है। अब जल्दी सोने के पायल बनवाए, मस्त एकदम पहनब, जे देखे गए, हाँ, सोने के पायल पहने बा। लेकिन एक मिनट, सोने के पायल होत है ना? आज तक केहू लेकिन देखे नहीं, लागत ना होत। अब चलते सोने के झुमका बनवाए, झुमका बनवाए। रोज जब कहब कि हाँ, हमें ई गहना उगहना बनवा दे, न ते नहीं पैसे रहे, तनके बेटो के पैसा रहे। अब चुराए ले, सही है। ए पतोहिया, पतोहिया, ए पतोहू। आय? का बुढ़ऊ, का भा? ई कहत है, पैसवा हमार 50 वाला निकालू है का तू? अरे बुढ़ऊ, तू गजबे बता, तू का चोटी उटी लौकत है, का चुराई ले? नाहीं पतोहू, हम तोहे चोर नाहीं बनावत है। हाँ। जैसे पूछत है, देखा, जब तोहरे लगा हम बैठा रहे, तनका तू जब हमें तेलवा लगावे लागू, तनका हमें लागत, ऐसन लगा कि नींद जब आई गए, तू निकालू का पैसवा? अरे नाही बुढ़ऊ, तू बता, कतो गिरा उरा हुआ, चला तहार हेर दे बलुक ना, कहा था। लेकिन हम चोरा उरा ना, का चोटिन लौकत है तोके? नाही, चोरी ना लगावत है, जैसे देखा कतो ब्लाउजो उलाउजो। अबे साले। नहीं, देख ऐसा ले। लागल बेगर रखे रख लेब का? देख ले, लेकिन नहीं, जैसे देख ला तनका हरिया मुड़िया का, कई जाने रखे हो। अरे नाही बुढ़ऊ, ना रखे ब्लाउज में कतौ। अगर तहार हेरान हो, चल बालू खेल ले, हेर दे हम। अगर नहीं मिले तो कौनो बात नहीं, ना जाए तो कॉपी से नहीं बेकर ओकर रख लिया अपन तू। अरे तो 50,000 हेराई, मतलब 5,000 हेराई के मजाक थोड़ी होत है। 5,000 में 50 रुपये कमाई रहा। कैसे तोहे पता? अच्छा हाँ, 500 है हमरे पास, मतलब पाऊ का पता हो, कौनो बात ना हो गई। पाए नहीं है। हाँ। जैसे हम कहे तू कहत रहा, नहीं निकाले रहा, तू मतलब बताया है ना कि 50 रुपया, 50 गड्डी मतलब हो गई। ए पतोहू, रुका, हम एक बात बताई तो है, जैसे तू ना हमार पतोह हऊ ना, निक्की पतोह हऊ, जानत है कि तू पैसवा लेहे हऊ, लेकिन ओमा में से कुछ पैसवा ले ले और दे दे, बुढ़िया के दे देत है, अगले दाई आए तो कुछ और तोहे बढ़ाई दे दे। काहे देखा बाहरे हम हेरत किया है, कतौ पैसा गिरा ना हो जानू। अगर हम चोटिन होई तोहार कुल पैसा चुराई ले होई, लेकिन एक को छोड़े ना होई, लेकिन चोटिन ना है ना, तब काहे तोहार कुल चुराई? ए पतोह, देख ला तनका कपड़ो झार ओर के देख ला, कहीं जाने फंसा अरे ला, देखता काहे ना देखा या, कहूँ ना देखा पहले। हाँ? ना लेहे हो सही में? ना ले, अगर तोहार हेरानू को कौनो बात ना जाए तो छोड़े, अब 5000 रहा ना, उमे 50 में तू लेन है यार। हाँ, पता नहीं कैसन लागत, मतलब तू ही लेहे। कौनो बात नहीं बुढ़ऊ, कौनो बात नहीं, चोरी लगा ले तू हम्मे, चोरी के इल्जाम लगावत है, लगाइला, लेकिन तोहार हम ना पैसा चुराए ना है। नाहीं, चोरी के इल्जाम ना लगावत है, जैसे सोचा दिन भर गए वहाँ बिताए के आए, ओकर बाद रास्ते में आए, कतौ पैसा नाहीं गिरा, बतावा, घरे आए के गिर गए, कैसे बतावा? तो हम, मतलब, तू चाहत हा कि हम चोराए ही, लेकिन हम तोहार चोराए ना है। तू हमें भले चोरी के इल्जाम लगावत हा, लेकिन चोराए ना है। तोहार 5050 रुपये कमाई रहा ना, कौनो बात ना, चोरी के इल्जाम लगाए ला, लगा हम चोराए है, हम चोराए है। हम तोहार 5000 में 50 रुपये कमाई रहा, चोराए है, चोराए है। ओकर बाद तू चोरी के इल्जाम लगाए ला, हम चाहे ले हो चाहे ना, लेकिन तब तू चोरी के इल्जाम लगाए, कौनो बात नहीं ना। हम अगर तू लगौते है चोरी के इल्जाम, तो हम अपने नैहरे से तोके मंगाए के हम देहा पैसा दे देब, नाही, कौनो बात। देखा पतोह, ई कुल ना करे, जैसे हम कहत है ना, जैसे देखा, तू हमार पतोह हऊ, तोहे हम ना चोरी के इल्जाम ना लगावत है, जैसे भूल चूक होइ जात है कभौ काल। अगर हम तहार पतोह होई, त ऐसे हमें तू चोरी के इल्जाम लगौता, हमें त लागत हो तहार दूसर की जौन मेहरारू रही, मतलब रही होई, ओकर पतोह हम आई। ऐसन लागत है, तू ऐसन व्यवहार करत नहीं, नहीं, पतोह जाए दे, अच्छा, कौनो बात ना हो, सरवा, का हमार किस्मत ले जाए, जे चुराए हो, वो ओकर हाल उहै जाने, कौनो बात ना हो, जाए दे, 5000 ना छोड़ा, जाए दे, जात है। नहीं, कौनो बात ना, बूढ़ा बैठा, बैठा, हम तोके अपने मम्मी के यहाँ से पैसे मंगाई के 500 दे। अरे नहीं, नहीं, पतोह जी रोवा, तू काहे रोवत हउ इस तरह? नहीं रहा के पैसा सारे के। नहीं, बूढ़ा, हम कहाँ दे दे? नहीं, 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 जाए दे, जाए दे, हेराए सारे के, कौनो बात ना हो, तू रोवा जिन, तू जा। गएन बुढ़ऊ, ऐसन बुढ़ऊ बहकाए दे है ना, ओनहु जान जाइए कि हाँ ना चोराए बा। अब हमारी पैसे होइए 50 रुपया कम 5000। अब इनमें चलब बिहान सोनारे किहाँ और देखब का मिलत है। अरे राम रे, कहो बूढ़ा, ऊ त बेचारी रोवैला कहत बुढ़ऊ नहा ना ले है, हमरे ऊपर इल्जाम तू लगावत हत, कौनो बात ना है, हम अपने नैहरे से मंगाए के तोहई दे देबै, जानो। हम देखत रहे, तेलवा पोतत रही। हाँ। हम कुल सुनतउ रहे, का तोहार चड्ढिया कैसन फाट है। तब एक गोड़ खोल के लगाए से, एक गोड़े में से लुंगी सहित लगाए से, जेतना तेलवा रात जरता, उ ढोढ़ी के पूरे दिए। हाँ, हाँ, सही कहा तो, लेकिन ए बूढ़ा, अब जाए पैसवा कुल निकाल के ले ले। जाए तब रोवै लाग, रोवै लाग कहा था हम तो अपने हम नैहरे एमे से काव कहा था, हम तो खाली बतावत हई। हाँ, छोड़ा जाए तो जान तू घर ही खा गए। अब वो एक बिगड़ा निकल गया हो तो का करबू? फोन आवत घर में केकर? जा देखा केकर आवत। रुका, रुका, लेके आई तनी मोबाइल, केकर फोन आवता। हाँ, हेलो। हाँ बच्ची, सब ठीक है यहाँ। हाँ, यही तोहार माई का हो गई ना, पियाज उआज उहै उपारे रही लागत है, उहै काटत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सब ठीक हो गई। हाँ? पेंशन? पगलई है का रे? पेंशन के तई के का जरूरत पड़ गया? अरे, तो परदेस तई कमात है, तो बताओ, अब हमार 7000 पेंशन हम निकाले है, तो तई कहत है, का कही जात है, "बाबू, तनी 4-5 हजार रुपये भेज दे, जरूरत है।" अरे, कितना नालायक लड़का है सरवा, देखा। गरियावत ना है सारे, तई कमाए गए है, बताओ। अब एक महीना में हमार 10,000 पेंशन आवत है, 3000 छोड़ के 7000 हम लेके आए हैं। अब 3-4 हजार, 5000 तई मांगत है, बताओ, कैसे तई के देब? देखा, देखा सारे, हले अपने, देख, काट दे, देखा, देखत हऊ, देख ले, ऐसे नालायक लड़का है, गहन परदेस कमाए और बाबू के पेंशन के पीछे पड़ा है। ये जानबे करत है कि बूढ़ पुरनिया हन, हम सब देते है, खियते पियावत है, आखिर धरिहे हर ओहर हेराई जात, ओकरे अच्छा अरे हेराई का जाए, तू ना रखे लाए हो, तू तो मलकिन हो, तोहे ना पूछे से देत है, तोहे फोन तो देखा काट दे तुरंत है। कहत बाबू तई 4-5 हजार रुपया तई भेज दे अपन पेंशनवा में से, तई जरूरत हो। सोचा पहले, ऐसन तो लड़का है। हैं? भेज दे, कौनो काम वाम में फंसा हो का, हरदम मिलते रहा, तो जब तनख्वाह मनख्वाह मिले तबे मिले। गजबई है, आज 30 तारीख बीत जाता, उन्हें तनख्वाह ही ना मिले। ओकर हर दाई सारे के रोवे के नाटक हुए, हर दाई मंगावत पेंशन जब आवत तब। अब भाई पिछले दाई 2000 ना भेजे रहे। हाँ, हम बताई, हम तब परेशान हो गए। बताओ, 10,000 हमार पेंशन आवत, ओकर सबके ख्याल रहे, और महीना में कितना कमात है, वो कुल ना ख्याल रहे। और तू बतावा, ई पैसा बतावा, यही में देखा, फिर करे से लागता, फिर करे से। अब उठैबे ना करब सारे, जाए दे, पैसा ना देबे। हला बूढ़ा, पकड़ा तू पैसा, एक बढ़िया से रखा। एक काम करा, हम जाते, बोकरिया कहाँ है? बोकरिया कुल चरे गई। जाते हम बोकरी चराइब और देखब, तू पैसा बढ़िया से रख दे, जाए दे। पैसा एक्को केहू के ना देबे, एक तो हेराई के सरवा कुछ पैसा और नहीं चली देई।